रोटी वोटी, वहाँ खाया चले, बनौती है चंपा चमेली होरी। लाव अम्मा, भूख लागी रही, तनिक पनपियान पिया करा जाए तौधी। अरे कलुआ, तोर महतारी कहाँ रे? घुघुट्टा ही देखात नहीं ना। हाँ, नहीं, का मतलब, अम्मा, कहाँ? अबे तारिन से नहीं उठी का? बस तो आई के। फोन लगा के पूछ ले। हम आई थे, अब तक नहीं आई, आधा खेत काट डारेन है पंचे। अच्छा, बैठ जा अम्मा, देखो अबे पूछी तो फोन लगाए के। अब तक आ जाता भतार काटी तो पूरा खेत न कटी जाता है, वही का हिस्सा तो ना बचा है, और नहीं तब तक पूरा कटी जाता है। का जानी कहाँ बैठी सोआवत है। अच्छा अम्मा रह जा, परेशान ना हो, देखा लगाई के फोन। गए घंटी बजाता है। हंडा फ्री करो, हंडा फ्री। हम सुनी तो का कहा था भतार काटी, अब तक काहे नहीं आई है तिरान नहीं। हंडा फ्री करो। हाँ, लिया अम्मा, हंडा फ्री कर दीना। हेलो, हेलो, अरे छोटकी, अरे बड़का जिज्जी बोली था यहाँ गेहूं के खेते से। अरे कहाँ रह गवा तोर ईसा हंसिया वसिया लइके यहाँ खेते में बैठी? तो कैसे रहा कि बड़का जिज्जी लइके चलो हंसिया, हम अब आई थे। और तो बहिने तक का नहीं आई, यहाँ आधा खेतो कटी गवा। अरे बड़काई जिज्जी, यहाँ कलुआ दहिजरा का पूतू। अरे घूमत रहा यही का नौहाई तो बड़काई जिज्जी। हाँ? अरे बहिनी, अरे बोलबा हुआ छोटकी तो झूठी नहीं बोली पाई से। देखो, कलुआ तो हमरे लगे बैठा। अब बतावत है कि कलुआ का नौहाई था। अब तो बुढ़ी वही के खबर लई आज अच्छी तरीके से। अबे देख का भतार काटी का, अबे देख का बताई घुघुट्टा ही कहिया। सरासर आँखिन में धूली झोंकत। कलुआ हमरे लगे बैठ बतावत, कलुआ का नौहाई था। आवे दियो, आवे दियो, आज एक चटनी पराठा खवाई था। आवे दियो ही काज भतार काटी कहिया। इतना झूठी बोलत है। अब ये बहिनी देखे, अरे यार तो छोटका गई काम से बहिनी। चला बहिनी, हमहू थोड़ा मजा ले लिया भाई। हाँ, बढ़िया, बिना पैसा वाला सीरियल देखे के मिल जाई, बिना पैसा, बिना एड वाला। बढ़िया, थोड़ा एपिसोड देख लिया, आप लोग मौज मिल जाई, मौज। कलुआ, अरे कलुआ, मोंगरी ला वैसे से उठा के। आवे दे तो महतारी का आज बताई त अच्छे से, आज चटनी दई था। अरे बाप रे बाप, आज तो अम्मा गई काम से। ये बड़कई अम्मा, ये कुछ करा, कोनो आइडिया लगा, कोनो जुगाड़ लगा, नहीं अम्मा आज बहुत पीटी गई है। अब तुम पंचन का का सांप सूंघी का का? कि घुघुट्टा ही तरह तुमहू पंचन का चटनी पराठा चाहिए। ला न नमकीन, इका खाई लिया, पानी पियाओ, आ काटा पहटा। आवा छोटकी, तो हूँ आजा खसकिया। नमकीन खा लीन जा, तो फिर जौन है काटा जाए। अब तो का करे का गई चंपेवा? हियाँ अपन जौन है रोटी वोटी बनाई लेती, चमेलीवा बनावे में अकेले जुटी हुई, तो भागी आई टकलुआ का लइके। अरे अम्मा बनी गवा, वह का बस रोटी वोटी बनावे का है खाली, और साग बनी गा, भात बनी गा, का बनावे का? और चमेलीवा कहीं से की बनाई लिया, तो हम कहीं चली हमहू खेते घूमी आई जात निकम्मा हुआ हमें। अच्छा नमकीन खाई लिया, अपन पियाव कर लिया, टकलुआ कहीं खवाई दे। का भवा अम्मा, कुछ भवा का है? भौजी लोग तनी शांति काहे बैठी हैं? ऐसे तो शांति कब्बो नहीं बैठती। आज कौनो बात होई गे कि मुँह दाबे बैठी हैं चुप्पे? अगर ये आज कुछ बोल देहिन घुघुट्टा ही के बीच में यहाँ, तो यौ दुई जनी छोटका मझिला हुनका अच्छे से आज हलवाई के नानी हुनका पिटबै। और नहीं तो तुम पंचे बोले ना, ना बचावे के कोशिश करे, जान लिहो हलवाई के बिटिया, समझ लियो। आज आवे दे छोटका का घुघुट्टा हो का, आज अच्छे से प्रसाद दई थुनिका अच्छे से। और ज्यादा दिमाग ना लगाओ बचावे खातिन दुई जनी, समझ गयो? आवे दे आज इनका, आवे दे बताई था। का भवा रहा अम्मा री? आखिर कहाँ का छोटकी, कहाँ चली गई? पहटा कटवावे में नहीं रही का, गेहूं कटवावे में हिया? सुबेरे से पंचे कटती दुई जनी, अब वह गायब है। आ घरहूँ हमका नहीं देखानी कि परे परे अपने कोठरी में तो नहीं सोआवत है। अब फोन करके जब लगवाइन कि फोन करके पूछ का करत है, तो कहत कि कलुआ का नौहाई था। आ कलुआ बैठ हमरे सामने अतना झूठी बोलत घुघुट्टा ही। तो झूठ ही तो तुम्हारी बहुरिया बोले में बहुत तेज है, वो तो हम शुरुए से कहा करी, अपनी बहुरिया के अपने कब्जन में करे रहा करो अम्मा। तुम नहीं जानतू, ई बहुत पट्टी पढ़ावती तुमका, बहुत अतनी पढ़िया लढ़िया होती तुम्हारी बहुरिया। हाँ, अतनी मिडिल क्लास पास होती, तब जाना तो कि तुमका तो औरे चरौती दुनिया। इत कहा पढ़ी लिखी नहीं ना। अरे बहिनी, एक जनी बूढ़ा काका में रही, यऊ आए गई चंपाऊ। बहिनी, रात तक घुघुट्टा ही कि आज खैर नहीं छोटकी का। यह वाग भतार काटी बहिनी, मिर्च में मसाला लून जले मन मक छिड़का, यह तो और कम नहीं चंपा हमानंद। हाँ बहिनी, हम तो सोचा ना बुढ़िया थोड़ा बहुत मार पीट के छोड़ी दई, लेकिन यह और भरिया रही काना बाई। चल रे कलुआ, तोहू खा ले नमकीन, पानी वानी पी ले, टकलुआ तोहू खा ले। अब खा ले मोटकी, अब काहे मुंह बगारे बैठी, अब खाए ले। अब बैठी ना हुई है, अपनी देवरानी का बचावा के जुगाड़ सोचती हुई है, जुगाड़। अरे अम्मा, ई बड़ी काट की हैं सब तीनों की तीनों, तुम नहीं जानते, बहुत पट्टी पढ़ौती हैं। तुम चुप्पे हो जा चंपा बच्ची, अब हम कुछ बोले नहीं छोटका के बारे में है, जो गलती करी है तब पई है प्रसाद, हमका का करे का, मगर हम तो कुछ बोलबो नहीं बनब। हाँ, वो तो जनता है ना कि तुमका कौनो फर्क नहीं, तुमका बहुत फर्क है। तुम तीनी देवरानी जेठानी मिली ना, बहुत एक रहतू, बहुत एक गुड्डी पनाए रहतू है। तुम्हारी वजह से मोटका हमार मनसावा छोड़ छोड़ चले गए हैं, ये जान लियो। नहीं, तुम्हारी जौन कलाकारी जौन दिखाए रहतू, तुम्हारा नैका, तुम्हारी पंचन की वजह छोड़ छोड़ चले गए हैं। देखा बहिनी, देखा, मतलब लौट फेर लौट फोरी हमारी पंचन के गलती निखारी है भतार काटी। मतबल अपने भाई के गलती ना बताई कि बड़कऊ का कि अस करिन वस करिन, काहे नहीं की कलाए। मतबल हमहिन पंचन का गलत ठहराई बड़कई जिज्जी का। अरे अब बड़कई जिज्जी वह कलुआ कहियो नहावे लागे ना थोड़ा। हैं, दहिजरा को पूत मनता ही नहीं ना, बिना पकड़ पकड़ जब तक झोंटा उचारी उचारी वही कर बलाए बलाए ना ला, वही कंचा गोली खेलन जुटा रहा। फिर वही का पकड़ के लान जबरियन, फिर वही का नहायन, कपड़ा उपड़ा फींचेन वही के, तब आएन मारी वही वही नौ मन मैल नौ मन क्वाढ़ छोड़ावे कपारा रगड़ लगड़ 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 वही मइहाँ। हाँ, दो तीन बाल्टी पानी से नहायन तब आएन। हाँ? तनिकी तरसा कलुआ का मैल छोड़ाई दिहे कि नहीं छोड़ाई दिहे? कहूँ रही तो नहीं गवा? अरे नहीं अम्मा, आज खूब लगड़ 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 नहायन वही का, हाँ, यक्का मैल नहीं रखेन। भतार काटा का बहिना नहीं देखाता है कलुआ के, ऐसी बैठ हमारे पाछे आँखिन के सामने। भतार काटी कतना झूठी बोली, राम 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 राम। अरे नमकीन तो बड़ी टेट्टी वाली लइके आई, जानो महाराज की दुकान से लइके आई। चला हमहू खाए लाई बैठ के, पन पियाव कर लई त कटवाई फिर। हाँ, आओ भतार कटवाओ, आओ घुघुटा हो, तुमका दई था अच्छे से नमकीन खवाई था बहन, आओ, आओ जरा, आओ तुम्हारे मुँह में खोस दे नमकीन में, आओ। देख भतार काटी, देख घुघुटाई, देख कलुआ हमारी आँखिन के सामने यही ठई बैठ, देख। और तो कहा तुम नहाई तरह लगड़ लगड़ के, देख ऐसी पहले। अम्मा कतना झूठी बोलिया, हम तो हिये बैठी है ना। सुबेरन से अम्मा बड़कई अम्मा के साथे गेहूं कटवावे खातिर बैठी चले आए ना। हम तो आज गोली कंचा नहीं खेले ना। दहिजरा का पूत पहले नहीं सनकिया। अरे पहले न बकबकाई देती, बोल सुनाई देती तीनी को। हाँ? दे अम्मा, दे, दे दो चार मोंगरी वही दिन, वही दिन यहाँ घुघुटा ही भतार काटी तुम्हारी मारी से, दे अम्मा, दे दो चार ठैया के मुँह अपन यहाँ जौन बहुत झूठी बोलत। अरे नहीं अम्मा, हमका माफ कर दियो अम्मा, आज के बाद झूठी हम ना बोलबे, कब्बो ना झूठी बोलबे, हाथ जोड़ी तुम्हारे गोड़न गिरी तो माफ कर दियो अम्मा, हाँ, हमका माफ कर दियो, बहुत बड़ी गलती हो गई हमसे, माफ कर दियो, अब ना झूठी बोलबे, कब्बो, कब्बो, कब्बो ना झूठी बोलबे, कान पकड़ी अम्मा, तुम्हारे बिना परमिशन के हम झूठी नहीं बोल सकी तो कब्बो, माफ कर दियो अम्मा। थोड़ा अपनी जौने की फ्रेंड के लगे चली गई ना, उसे थोड़ा बात करे कर रही हमका तो वो चली गई ना, माफ कर दिया हमका। नहीं भतार काटा बत दई ते एक मोंगरी, बहुत तुम झूठ बोलतू, बहुत झूठ बोल बोल के कहाँ गई रहे? कह के किहाँ गई रहे कोनी फ्रेंड अखियाँ? अरे वही काकी के बहुरिया के लगे गए ना, वो हमार फ्रेंड है, पक्की फ्रेंड बन गए। भतार काटा, वो सासू से बाहर पतोहू से नाता, ओही के सास से हम बोली तो नहीं ना। और ये नानी, ये नानी इस पतोहू से नाता जोड़ी रही, जोड़ी। अरे अम्मा, हमका ना मारो, मर जाबे, मर जाबे अम्मा, ना मारो, रह दियो।